काव करी, काव करी, हिया है, हिया बा। चड्डे से भसकाऊ। ई का करते हो, ई का करते हैं, ई का करते हैं? अब भैया कुछ ना करते, भैया कुछ ना करते, तहार कंडियो गिरे जात रहा ना, हाँ। वो छोपत रहे हम। तो वही जलमखोर पटीदारे की, हमार कंडी तू भसकावत है कि छोपत है? नहीं भैया, छोपत रहे हम। छोपत रहे, वो दिन तुहर रहे ना, जो लकड़ी झुरवा के रखे रहे, पानी डाल के चला गए रहे ना। चला, भगवान की कृपा से कम से कम कुछ तो तरक्की करे ना। नई साइकिल ले पाए, कम से कम सेकंड हैंड लिहे, वो अपने कमाई से, अपने मेहनत कमाई से लिहे। इतना कम उम्र में अगर अपने मेहनत कमाई से साइकिल लेत ही, ऐसी बड़ी खुशी का होई। एक उद्घाटन करी चंदन लगाई के। हमार पटीदार साइकिल लेहेस का? वो नई देखात बा, जाई देखी केतना लेहेस। का हो, साइकिल नई लेहे का? नाहीं भाई, साइकिल नई नहीं हो, सेकंड हैंड लेहे है। Second hand? हाँ। कै रुपये की पड़ी है? भाई, हमार साइकिल 1500 पड़ी है, ठीक नाहीं बे का? यार, तू ना पागल होगल तो ना हो? का भा? का सेकंड हैंड ले जा गया, तोका नई लेके रहा। का बताए, एकदम पगला गया तू। चलो ठीक है बे, जौन बा, कौनो खराब उराब बा नाहीं। हाँ। और चलिए अपने घर। भैया रुका, रुका, मिठाई खा जाए ना, साइकिल ले ही। रखे रहते हैं यार, मिठाई खिया दूसरे की। मिठाई ना खाबे? हम ना खाब, पैकेट दे ना खाइए। ओका हम 2 साल गिराव चलावत ही, तबो तरक्की करत चला जात बा। उ तो आज सेकंड हैंड साइकिलो खरीद लेस, हम तो वो ना खरीद पावत ही। अगर वो ऐसे तरक्की करत रहे, तो एक गांव समाज में इज्जत बहुत ज्यादा बढ़ी है और हमारी इज्जत पानी में फिर जाए। नहीं, नहीं, हम ऐसे हर हाल ना होए देब, कौनो और जुगाड़ सोचे के पड़ेगा गिरावे खातिर, कौनो और जुगाड़ सोचे के पड़ेगा गिरावे खातिर। एका पैरवा अपन हम गोलियाए दी, एमन घाम वाम लग जाए, तब एका कुछ देर में लग जाए बाल दे। जाए अपने गुरुन कोरो डाल दी। उ हमार पटीदरवा तीन तीन गोरू रखे बा और बड़े आराम से खियाओ लेत बा, कौनो प्रकार के दिक्कत ही ना होत बा। एक काम करी, जवन एक गजहा छोट भर गांजे बाटेन, ओकर बार फूक दी, तब देखित कहाँ से खियावतेन। तब हमारा बड़ा आनंद है हमारे दिल की। का, ई का करते हैं, ई का करते हैं, ई का करते हैं? कुछ ना करते, हम एक ही चूटी दिया रहे ना, हाँ। वो हम हेराई के हेरत रहे। क्या ठीक बा, चूटी मिल जाए तो पहुँचा जाए, पहले जा तू। ठीक है। जा। ये पता ना का ही करत रहा है। पटीदार है कि कोनो भरोसा ना है, जाए का पे पैरों में बाली। कोर तो बाल लेहे बाटी, अब एका लकड़ी घामे धरे दे, झुरा गया है। संझक खाना वाना बनवे के काम दे। ओहो, तब पटीदार लकड़ी झुरवाई जात बा। रुका, अब्बे बतात बा। अब देखित कैसे संझा का उनकर खाना बनत है। आज सब हुआ है सोवत जाएंगे। बनाए ले जा खाना, देखित हम कैसे तू सब बनावत है खाना। ई हमार लकड़ियो के भेज देहेस? ई गुण जरूर हमरे पटीदरवा क होए, का करी, हमसे ज्यादा जलन रखत है। देखे के पाए होए ना, उनका उठा उठा ऊ पटकान पटकी ना, हथवा गोड़ा टूट गया। रुको, उनका हम बताए थी, कौनो मौका और लागे करे लावो। काल अपने भिटौरे गोबर छोप दे रहे, एकदम अच्छे झुराई गए बा। अभी जल्दी छोड़े ओड़े ना। ये हमार पटीदरवा यार, ये का करे आवत बा? एक काम करी, यहीं लुका के देखी यार, ये का करत है। आज हमरे शंका के दूध के दूध, पानी के पानी होइ जाए कि ये हमरे लकड़ी के पानी डारे रहा कि दूसर केहू। अरे देखा, उ हमार पटीदरवा हमार रहते हुए इतना कंडी गोलिया लेहेस कि ओके साल भरे खर्ची बड़े आराम से निकल जाए। अब उ दिन हमसे देखा नाय रह जात बा। का करी? हाँ, एक काम करी, ओके पूरा कंडी भसकाए दी, और जब वो दोबारा मेहनत लायक छोपे, तब बहुत ओका मेहनत लागे, और तब हमका देख के बहुत ज्यादा आनंद आए। का करी, का करी, ही आए। भसकाऊ। ई का करते हो? ई का करते हैं? ई का करते हैं? अब भैया कुछ ना करते, भैया कुछ ना करते, तहार कंडियो गिरे जात रहा ना, हाँ। वो छोपत रहे हम। अरे जलमखोर पटीदारे की, हमार कंडी तू भसकावत है कि छोपत है? नहीं भैया, छोपत रहे हम। छोपत रहे, वो दिन तुहर रहे ना, जो लकड़ी झुरवा रखे रहे, पानी डाल के चला गए रहे ना। सही कहा गा बा, दुश्मन और पटीदार बहरे के मनई नहीं बनते हैं, ये अपने घरे खुदे के मनई बनत हैं। जैसे तू बना है, हमारे तरक्की देख के जरत है, तरक्की देख के जरत है। सही कहा गा बा, चेहरा तहार चाहे चमके चाहे जिन चमके, लेकिन पटीदारी जरूर चमके। ए भैया, हमको छोड़ दे, जाए दे, जाए दे। देख फरुआ मार, भाग यहाँ, भाग। अबे वही देखत है ना, अबे देखे, तोका तो जितना बढ़बे, जितना बढ़बे ना, इतना तो गिराए के कोशिश करब हम। हमार कुछ न उखाड़ पाबे, हमार अच्छे अच्छे तरक्की देख के जरत है, तू जरत है, तू जा भाग, भाग। एक खचाड़ी साइकिल ले जा। भागत है कि नहीं? भाग, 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 भाग।